मैया की जय। भाई बहनों, आज मैं कहानी एक कहने चल रही हूँ, आप लोग सुनिए प्रेम पूर्वक। बोलो सभी से बहनों और तुरंता मैया की जय। सब सुहागिन की जय। एक जने रहन राजा, बहुत बड़वार रहन। राजा के मतलब बहुत धन दौलत रहा और राजा के लड़के बच्चा ना रहन। रानी बहुत बेचारो दुखी रहे। जैसे बाहर वाहर निकले, तुरंत सब कहे लागे, "देखा इनका बझनी के मुँह देख ले, मतलब ये हमेशा दिखाई देती", मतलब उनका ताना मेहना सब हमेशा मारे लागे। तो बेचारो रानी बहुत दुखी होइ गई, अब घरे से ना निकरे। तो राजो से बताओ कि जब कतौ बाहर जाई थे तब हमें केहू न केहू मतलब ऐसे कह देत है। मतलब केहू कहे बाझिन यही ने बागे पर गेन, केहू कहे इनकर मुँह ना देखे के चाहे, मतलब ऐसे ऐसे सब कहे लागे। तो राजा कहन मत बाहर निकला करो, कोई बात नहीं, घर में ही रहा करो, जो कोई देखबे न करे। कहन ठीक बा। तो एक दिन राजा रानी ऊपर रहन और मदारी आए बंदर लेके खिलावे बिना। तो कहिन, छोटे के रहा बंदर, रानी कहिन कि इतना बढ़िया बंदर नाचत बा। मतलब बहुत देर ले देखिन, जई दुआरे जाए तई खिड़की के लगे जाए, अपन मतलब देखत रहे। और देखत देखत जब होइगे तो कहन राजा, उहे बंदर हमें लाए देता तो हम उही के साथे खेलित। ना हमका केहू बोले न डोले, हम केकरे साथे रही, उहे बंदर लाए देता। कहन ठीक है। गयन भाई जब नाच ओच भयन त उससे कहन मदारी से कि भैया इहे हमें बंदरवा दे देता। कहन राजा साहब मांगत हो, लेकिन हम मतलब कैसे देई, इही से हमार रोजी रोटी चलत है। कहन जितना धन लेइ क होई, उतना धन तू ले ले, लेकिन ई हमें बंदर दे दे। कहन ठीक बा। कहन कि कितना हम बंदर से कमाब, दिन भर कमाइत, रात की खाइत, बस इतना तो कमाइत। चला ले ले धन दौलत। भाई धन दौलत ले लेहन, मदारी ले लेहन। अब बंदर, अब रानी नहवावे लागिन, धोआवे लागिन, सब कुछ करे लागिन। तो ओकर जब देखें बंदर रच के इहर ओहर होए तो अपन रानी रोवे और मुँह गिराए रहे। तो बनरा कहेस एक दिन, "रानी काहे तू रोवत हो? किस तो हम मुँह गिराए हो, का बात है?" कहे कुछ ना, तू बना दे जात का करबा? तो हमका का बताई? कहे ना तू बतावा आज। अब भाई जिद्दियाइ गए, उनका नोचे चोथे लागेन। बतावा। कहन कि भैया हमरे लड़के उड़के नाई हैं, यही नाते सब ऐसे हमें ताना मारत है। कहन कि चला कौनो बात ना भैया, यही इतना काम बा, एकत हम यूँ पूर करब। कहन ठीक बा भैया। कहन कुछ दिन बाद तो कहन रानी से कहन कि रानी हो, हम कह देते ही राजा से कि लड़के होइहैं अब रानी के, तू कुछ कहो जिन। कहन ठीक बा। राजा से कहन, अरे राजा, राजा, बहुत खुशी की बात। कहन का बात आ खुशी की? कहन रानी के लड़के होइहैं बा। कहन सही में? कहन हाँ। अब भैया 1 महीने बीते, 2 महीने बीते, 3 महीने बीते, 9 महीने बीत गए। जब नौवाँ महीने आधा बीते तो कहन कि अब जाते ही कह दे कि राजा के लड़के बा। और बताया जे, कहन ठीक बा भैया, इहो बताए देहन। राजा खुशी के मारा कहन राजू दिखाई दे, ए कहन अबहीं देख लेबा, बरही छट्ठी बीते देबा कि पहले देख लेबा, तो देखे के ना बे जब तक। कहन अच्छा भैया ऐसे ऐसे ही। कहन अबहीं ना, 5 साल बाद जब स्कूल जाए लगी तब। स्कूल जाए लगे तो कहन अब 12 साल बाद जब पढ़ाई पूरी हो जाए तब। तो ओकरे बाद भैया 18 साल के हो गए। कहन राजा अब तू देखबा एकदम उहीं मतलब मंडप में। मंडप में, इहर न दिखाओ। कहन चला भाई, कहन अब राजा बियाह हेरत हो, मतलब लड़किया के अपने शादी करे चल जाए। कहन ठीक बा भाई। राजा हेरत हेरत बियाह हुआ हेरन। अब वो यार बिटिये के हेर जाए तो बेटवे के हेरन। हेरन तो बताएन भाई कि हमारे लड़के शादी करे, भाई सब मान गए, राजा के लड़के शादी करे, ढिंढोरा पीट के ना कि राजा के लड़के के शादी करे, जेका करे के कल भैया आए राजा। कहन, तो भैया दुआर चढ़ा, मतलब वैसे बारात लेके चल देहन, दुआर उआर, मतलब ओथप ना बटन। कहन, ना, ना, सब सीधा वहीं होए। मतलब यहीं घरे ना दिखाओ, इतना सुंदर है, नजर फजर लग जाए तो दिक्कत हो जाए। कहन, ठीक है। गएन, जात रहन, कहन, तू से बारात लेके चला, पहुँचा, हम लेके आवत ही। और अपनो ही सवारी में बैठ गएन भाई। अब कहन, डोली इतनी बढ़िया सजावा, मतलब कि हीरा मोती, मतलब इतना बढ़िया सजावा कि मतलब बिना देखे मनई जइए एकदम खुश होई, दुल्हा खुश बा। भाई हीरा मोती से अपन खूब ललकी उलकी चुनरी उनरी ओढ़ाए के रेशम ओसम से बनाए गए, डोली पालक उनसे तैयार भए। अब लेके जाए लागेन। अब एका जानत रहेन कि रास्ता में एक ठे नीम के पेड़ बा, अवसान माई, तुरंता माई, चटपटा माई सब उहें बैठत हिन। और सब मतलब छहात हिन। अब जात जात उनका संझा होइ गई रही, तो कहेन उतर गएन, देखेन कि हाँ, यहीं तो बैठत हिन। कहेन ठीक है। अब अपना कहेन यहीं रोका, रोका, रोका असवारी, ओनन से, कहारन से कहेन रोका, रोक देहेन। जब रोक देहेन तो अपना फर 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 चढ़ गएन पेड़, बैठेन। अब कहेन तू सब रच के आराम कर ले। अब उन्हन आराम करत करत उन्हन का आँख लग गई भाई, सोई गएन कहारे। अब अपना तब से शीतला माई कहत हन, "भैया, इतनी बढ़िया डोली।" तुरंता माई रहिन, तुरंता माई देख, कहिन कि चली देखी, बहुत अच्छी डोली सजी बा। जैसे मतलब डोली के लगे पहुँचिन, हाथ लगावत रहिन, तब तक फड़ाक से कूद पड़ेन। "हमार दुल्हा तुहीं गायब कू, हमार दुल्हा तुहीं गायब कू, हमार दुल्हा तुहीं गायब कू।" अब भाई परेशान होइ गए, कहन, "भैया, हम तो छुबो ना किए, तब तक कूद पड़ा।" कहन, "ना, हमें अब दुल्हा द, तू हमार दुल्हा जैसे रहेन वैसे द हमें दुल्हा।" राजा कहन, "जा।" तुरंता मइये कहिन, "जा, ले।" ऐसे छिड़क दिन, कौंडल ले रहिन, छिड़क दिन उनकर भैया 12-18 साल के दुल्हा एकदम मौर सजा बजा तैयार होइ गएन, बैठाएन। अब उनकर खुशी कहाँ जमात बा। पहुँचेन लेके उहाँ मतलब जनवासे, तो कहेन, "अरे, अब कहाँ गएन राजा, अउतन कहाँ ना देखई, देखई, अब देखई।" अब तक कहाँ देखावा, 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 अब कहाँ बाटन भाई, पहुँचेन। ताल ठोकत जहाँ पहुँचे, वहीं भैया बियाह करें। अब भैया बियाह भा, गवन भा, बराते में अब तो राजा गदगद हुए, तब से राजा के लगे, राजा के, अब रानी वह डर के मारी मरत है कि अब तो राजा, अब तक तो बझनिन कहत रहा, गाँवे देश हमका परेशान करत रहा, अब तो राजा निकाल देंगे। अब बियाह करे गए हैं और बिना लड़किया के, अब झूठ के मारी, अब तो राजा हमें निकरिहैं जरूर। अब भैया जब बियाह गवन होइ के सबेरे विदाई, कहेन, "अच्छा, हम चलत ही, आवा लियाइ के फटाक से।" फटाफट गएन, कूदत कादत पहुँचेन। कहेन, "अरे रानी, चौक पुरावा, जल्दी करा, नावन बुलावा, चौक पुरावा, दुलहिन लेके आई है।" कहेन, "चुप रहता, तू एकदम हमार बेइज्जती, आज तू हमें निकरवाए के रहबा।" अरे कहेन, "सुनबू त बतान।" कहेन, "ऐसे ऐसे के।" और तुरंता माई से ले लिए। कहेन, "ठीक है।" तो कहेन, अब भाई, उनहू खुशी कमहा मात के तुरंता माई देहे हैं बेटवा में। तो देखी तब उनहू के भाई नान बुलाइन, चौक पुरवाइन, और तब तक आइ गई दुलहिन दुल्हा, देखन मान तो गदगद होइ गइन। तो कहेन, "रानी, अब लेकिन एक बात ही बा, हम जब जात रहे ना, तो सब तीनों जनी बतलात रहत रही कि मतलब अवसान माई, तुरंता माई, हम तो बहनी चट्ट करी तो पट्ट होइ जात है, ऐसे ऐसे सब केहू करत हिन।" तो कहे, "ऐसन करा, तू ऐसन तुरंता माई दूर दूर के चबवाए दे, पूरे नग में ढिढोरा पिटाए दिहिन कि जेकरे जवन न होई बेटवा, बिटिया, धन, दौलत, तुरंत मांगा, तुरंत देथिन।" अब भाई, मतलब, तुरंता माई के पूरे नगर भरे के चबवाइन। दूर दूरिया बोलो तुरंता मैया की जय।